ए पतोहिया, पतोहिया रे। का ह बाऊ, का हरदम चिल्लात रहाला? 10 ठे रुपया दे तू, सुरती खतम भई रहे, तुहई मंगाइत। केतना सुरती खाएला, रोज तोहार खतम रहाला, कमाई के देहे हैं? अरे अब सुरती भारी भई बा हमार बुढ़ाई दाएं। तो ये जवानी में सोचे के चाहत रहा है ना कि बुढ़ौती में जब बैठ के हम चिल्लाब सुरती खैनी बदे, तो कहाँ से आई? कमाई के धरे होता उतना। अरे त जौने में बाटू केकर आ? हाँ, त हमार हक हिस्सा नाई बा? केथा क हक हिस्सा? राम सजीवन 1 रुपया नाई देहे हैं। पाल पोस केतना बड़ा कई देहे ही ओन्हई। तोहरे बियाहे शादी में खर्चा केहे ही, देहे हैं एक्को रुपया? हाँ, सबकर मतारी बाप करत हैं, तोहई नाई निहोरा करे हैं। जा, कमाए के बनवत जात, पता लागे कवन हवेली महल बनवत जात हू। हैं? चली आई हऊ खाली मुँह बाटइ तोहरे सबके, और कुछ नाई बाटइ। अच्छा है, देखा, बढ़ बढ़ के बोलिया जिन, मुँहवे बा, करतब नाई बा हमरे। कवन करतब बा, काउ कहे हद गऊ, जवन बनाए रहे वही उतना ही पर रहि गे बाटे। अरे हमरे एस बाय कि जौन अबहिन खटिया बैठा है, तोहरे साथे साथे मनई निपुर के चला गएन, बतियात है। तोहरे कमाई खात ही। नाही, तू बुढ़ौती में कमात है, खटिया तोरत है बैठ के, और टर्र टर्र रोज चिल्लात रहबा। कहाँ गए रे राम सुमेरवा? हाँ, अब चार हाथे क चुगली जोरबा। ए राम सुमेरवा! अरे का मर्दवा पड़वा के नइया चिल्लात रहत है? हम नाई चिल्लात ही। 10 ठे रुपया मांगे सुरती बिधु। दुनिया के तोरवा जोरवा करत हइन हमसे ये। का रे, हम चल गए रच के आड़ू मेरी चढ़ावे, और तैं यहाँ बाबू झगड़ा करे है। अरे दुपहरिया में सुतत रहे, मार एकदम चिल्ल पों, चिल्ल पों मचाए रहल, कहाँ दे पैसा? अरे तो बुढ़ापा है न, हाँ, जिंदगी भर तोरी नहीं है, जवाने थोड़ी रही। अरे जब हमरे लगवा रही तब न देब कि अपन मांस बेच के इनका दे देई। अरे तो जौन दुधवा दे के गएन है, रामबाली दे दे ना, वही में 10 रुपया। अच्छा, तो लड़कियन के फीस नाई भरत है, हवा स्कूल में बाकी रह दे दे है। हाँ, ऐसे चिंता हमहू के रही इनका सब बिदु। पाल पोस के ऐसे नाई बड़ा कहे यही। जानत हो, गाड़ी पर के चड्ढी फटी रहा है, लेकिन इनका नया कपड़ा पहिराए यही हम। हाँ, हमरी के नहीं चिंता कैले होतन ने, तो आज साहेब सुबह भयल होतन है, फरसा लेके ना दौड़तन। चुप रहो ताई। का चुप रही? शांत रहे, जाना कि नाय? अब हम मारब ही फरसवा का, तोहरे जाबू बह। ऐसे मरबा ना, चल जा नैहरे, जाना कि नाय? अरे ये बुढ़वा तो ये चाहत रहा कि मारे, यही से चार हाथे चुगली दाग देहन हमका। मारा जिन राम सुमेर, एक कब्बा इस कटबैठी कही रही, अलगाई चाहत है। हाँ, तो अलगाई दे के। अलगाई दे? हाँ। का बनाए है तू? अरे यार बाबू, का करी बतावा, तोहार मोहनिहारी कि इनकर मोहनिहारी? अलगाई देना, बात खतम करा। इनकर मोह निकरा रहता है, तोहार मोह निकरा बा। ई हम बनाए ही, कुल हमार है। तू सब निकरा, अलगाई चाहत है ना, अलग होइ जा, लेकिन हम आपन घर न छोड़ब। बुढ़िया ही मरी बे, हम ही मर जाब। तू सब जा ऐसे। जो रे, तोरे जौन समझ में आए कर, जो। जा, जा तू। चला, जात त है नैहर, लेकिन देखा, बुढ़ऊ झुराई जाबा एकदम खैले बा। तू मर जाबा तबे आइब घर में, आइब ओइब नहीं हम। हम झुराई जाई, चाहे लकड़ाई जाई, तोहती सब से मतलब ना, तू सब घर छोड़ के जा हमार, जा। अब बुढ़ऊ तोहरे मनई कह देब हम, अब समझ में आई तोहरे ने। तू मर जाबा ने खटिया पे तबे हम आउब। कहाँ रे? कहाँ रे ना, चला नैहरे छोड़ के आवा। कैसन तै नैहरे चल देत है? कैसन ना, हला ला पेटी पकड़ा आ चला बहुत जल्दी छोड़ के आवा। अरे छोटी छोटी बात पे केवटे नाइक नैहरे भागत रे। अरे छोटी छोटी कौन सी बात है यार, पहले देखा तुरंते कहन घरे में से निकला। अरे तो बाप महतारी हैं, थोड़ा सुन ले के चाहे, इतना जल्दी नहीं उलट के भागे के चाहे। अरे बाप महतारी हैं तो तनी आराम से बोले के चाही ना, कितना चाड़ होत रहे, इतना ही देखा है अपने बाबू के। हाँ तो चल पहले खाना निकाल तो छोड़ दे संझा कहीं। चला हमरे नैहरे खाना मिले, चला तुरंत उठावा। मेहरारू तिरिया चरित्र क्यों न जाने। चल। अबे तो समझ में आई। हाँ, जा, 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 जा मेहर बसाऊ, लौटा जिन जाया यार अब, जा, जा। देख लिया, कैसे जहर बोलेन है, मेहर बसुआ। अरे चल तू। चल तू, तोहरा अंदर कमी बा। देखा भैया, वहरियन देखा, कितना शांति से हमार माई बैठी बा। अखे तोहर बाऊ रात दिन कचर कचर करे रहत हैं। खुश रहा बिटिया, खुश रहा, खुश रहा भैया, खुश रहा, खुश रहा। ठीक बाटू? हाँ, हम खूब ठीक है। आपन बतावा। ठीक है बा, तबीयत ठीक बा? हाँ, ठीक बा तबीयत। बिटिया, जा पहले झोला धइ के पानी वानी पी के तब आवा। हम कहा जब तक उनका अलगाउब ना, तब तक तोहार खाना पीना तो देब ना। हाँ भैया। कैसन घर में किचाहिन करे बाटे? बिटिया, काव करी, दू ठे तोहार भैया भौजी हैं, मारे हैं, नरक कई देहे हैं। हमरो जियरा उबियाइ गे बाटे। हमरो मना कहत है ऐसे कतौ चल जाई, एका जान ल, बहुत जियरा नकुआइ लेहे हैं। जा उनका से एक समझाइ दे, रहाई खोए रहा, नहीं हम छोड़ के घर में से भाग जाए। रोज ऐसे किचाहिन करत हैं? रोज ऐसे किचाहिन करे हैं, एक दिन नाई। जब देखा तब मारपीट वही घरे में करे हैं। अच्छा, रह जा, हम समझावत जा, तू समझाई दे। ई कौन नौबत फाने हन? जा देखा भैया, जाता रख, समझाई देता उन्हन के। हम का समझाई देई माई? नहीं, जा कुछ समझाई दे, मान जइहें त अच्छी बात बा, ना मनिहें तब अपने भोगत जइहें। रख, जा तोहूँ समझाई बेटवा। हम तो अपने घरे से खुद परेशान है माई। अरे कायदे से समझाई दिहे। ऐसे अलगा दी, उन्हें इतना दिन से पाल पोस के हमें बड़ा किए नहीं, ये दिन बदे। हाँ, तो का करिए? हम अलग रहब बस, हम तोहे देखा, तोहे ढेर अपने नैहर से प्यार बा जानू। हाँ, प्यार तो बढ़बे और ऐसे ना चल पाए हमरे घर में। हाँ, कैसे, ऐसे कैसे ना चल पाए? उनका अलगाउब तब ही आउब हम। तू महारानी हो कहीं के? हाँ, महारानी तो हबे की ही। हाँ, ये नौटंकी करा तू। अच्छा। अरे दीदी। करे तोहन का फाने है रे घरवा में? नमस्ते दीदी। खुश रहा। अरे का बात है? कब से, जब से आली तब से सुनत है तोहन के कच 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 कच। का बात है भैया? कच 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 का? जब से आइली है तब से जिंदगी नरक बनाए दिहे बा जानू। एकरे सगरी जिंदगी उंदगी न चल पाए हमार। का नरक बनाए है ये इनकर? देखा दुलहिन, तुहे सही बता दी, घर में किचाहिन फाने से ने लक्ष्मी घर में ना टिकतीन। अरे दीदी, 24 घंटा पता नहीं का माइस बाजत रहत है 24 घंटा। अरे जीजी नमस्ते। भैया प्रणाम। 24 घंटा खाली माई से लड़त रहत है, 24 घंटा। कहत है कि हमें अलगाए दे, कहत है माई बताओ बुढ़ापा में कहाँ भेज दे हम? नहीं भैया, अलगाए जाबे ठीक बा जाने। हैं? मर्दवा तो नहीं, तू वहाँ घर पूरत है यार। तू आल है ना उनके समझावे बदे कि घर बिगाड़े बदे आल है? हमरे घर में जिन बोला, तू जमाई खाल चल ला। अरे ये देखा दुलहिन, शांत रहा तू। अरे जब ना जमता त माई से अलगाई जाए। अरे ऐसे कैसे मतारी बाप से अलगाई जाए? पाल पोस के बड़ा कैले हैं अपने बुढ़ापे बदे, सहारा बदे कि बड़ा हो जाए तो अपन अलगे हो जाए मेहरी लेके। नहीं बाबा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया सलाह। अरे का भाई? अरे भैया। कुछ ना भैया, ये इनके बोले कैसी आदत बा। अरे तू चुप रहबू कि नाहीं? अरे भाई साहब, हाँ। हमहू चाहित है कि घरवा सबके शांति रहे। हाँ। ये हमरे घरवा का कह के आए नहीं जानत है, तोहर बहिन है। का भाई? अटैची पेटी उठाए के लेके चली आई है। बाबू से इतना झगड़ा, इतना झगड़ा, इतना झगड़ा कि बतावा, 10 रुपया बीड़ी के पैसा मांगेन ती नाहीं देहेस। हैं? त आज भैया तोहरे घरे में होता तो तोहे सलाह देत हन कि नहीं, अच्छे से रह, माई बाप के सेवा करे। ये देखा, तू हमके सलाह मत दे, ठीक बा? ए, चुप रहा। हाँ। बोलू जिन जानू। का बोलू जिन? हमार बाप महतारी इतना बनाए हैं। इतना बनाए हैं। ए दीदी, तू एक काम कर, जा अपन घर संभाल जानू। हाँ, चल। हमार घर रहे दे। हाँ, बड़ी आऊ सलाह दे। भैया, हम अरे जा, तोसे हाथ जोड़ के, तू अपन घर देखा। जा पहले अपन घर संभाल। यहू तू फूट डार देबू, जा। चले। चलिए, आओ, बोल, हो गया? हैं? बहुत कूदी रहू, नैहरे चलब। यहाँ सरवा खुद रमाड़ फाने हैं तोहार भैया भौजी। हैं? सब घरे की है हाल बा। अरे तू कम से कम अच्छा करम करतू, सेवा सत्कार करतू, प्रेम भाव से रहतू, त अपने घरे पर ही रहतू। आज नैहरे नाहीं लुगुरी उठाई के पहुँची रहतू। ई हर मेहररुअन का आदत है, ससुरे में कायदे से रही ना, नैहरे के बखान कह के आए के देख लेही। देखू कब है? हैं? त यहीं रहो, हम जात हई। है नाई गोलू पापा, हम चलब जाए दा, अपने घरे रहब हम आराम से। बाबू जवन जितना कहिए ने, हम आराम से उनकर सेवा पानी कुल करब। हट, तै सुधरबे नाई। उनकर कुल बात बर्दाश्त करब, कुछ कहिए ने, हमें डटिए ने तो हम समझ लेब कि आशीर्वाद हमें देत हन, लेकिन हम अपने घरे चलब, अपने घरे रहब, तोहरे माई बाबू के सेवा करब हम दिल से। सुधर गयो ना? हाँ, चलब अपने घरे। अब ये तो तनी मनी झगड़ा हर घर में होता है। हाँ, अब लड़े के नहीं चाहे, बताई देत हई। और चल बाबू से माफी मांग ले। हाँ। हाँ, चल।